मोटरसाइकिल चलावे वाली करो। और तनी जल्दी किहे रहो, अभी मार्केट में है रुकइ क है, बजरिया में ही है, अभी कुछ रच्छा वच्छा नहीं खरीदा है, गजरा वगैरह खरीदब, और तो और भी मिठाई वो नहीं लेने हैं, कोनो बढ़िया मिठाई देख के तक खरीदे क है। अरे मोटका, कौन मिठाईवा? मिठाईवा कौन लिया हो? अरे ज्यादा महंगी वाली न लियो, सैगर बजट वजट हमरे ती है नहीं। हम तो कहता है बतासा ले लो 1 किलो, सारे इनका जमके खवाओ हुआँ। अरे भैया रुका रुका रुका, अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो में है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब ले जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेओ। और निरहू भैया, वह से गजब तो घर के मेहरू यही किहे हैं। अगर जान पावे, तनको जान पावे कि बाजार मार्केट का जात है, तो जानत हो का कहिहैं? कहे पंडित जी के यहाँ से छियाना ले आयो। हाँ रे सुखवा, सही कहे। अब जेबे में चाहे फूटी कौड़ी ना होए, लेकिन घर का आर्डर होइगा, घर का आर्डर होइगा कि छियाना लायो। अब और सुनो निरहू भैया, वो जौन एक सब्जिया का है, जौन ज्यादा बिहउआ गौनवा मा बनवावत हैं, ओकर सारे के नौवे ना आवत है, का कहत हैं, खनीर, खनीर। धतरी सारे नहीं के, खनीर कौनो सब्जी आवत है कि पनीर होई रे? अरे हाँ, हाँ, वह पनीर। अब तुहिन बताओ निरहू भैया, सारे नीक नीक दूध कहिया सारे फा डारत हैं, तकई सारे कहिहैं कि पनीर होए। अरे तोरी खुआर नसमा, हम तो कहित है सारेन के सूड़ा वाले कीड़ा परे आधा आधा किलो का, पनीर खाए वालेन के और दूध फारे वालेन के, दोनों सारेन के। अब बताओ भैया, दूध फारब कहूँ नीक चीज होत है? नहीं, बात तो सुखवा सारे तू कहूँ कहूँ बड़ी नीक कहे लागत है। वही मारे सुखवा सारे हमहूँ अति देर से चिंते में है ठाड़ हन कि आज रक्षाबंधन के त्योहार है, अब्बे सब बहिनिये आवत हुइहैं और उनका देबे कम से कम 200-400 रुपया तो ओमा चला जाई। और ओके बाद में यहाँ हमरे घर का ये डराम चिल्ला उठे, कहिहैं चलो हमहूँ का लेके चलो नैहरे कहिया। और जब मोटका कहाँ लेके जेबे नैहरे कहिया, तो 500-600 रुपया के खर्चा और बढ़ाई दे हैं। अब हुआँ पइहें का, खाली एक धरी उठाई पुरान साड़ी, और वत्तन पर मार उतान हो जाए, कहे हमरे भैया छानी दिहिन न है। सही कहो निरहू भैया। और निरहू भैया, एक बात और, ई ससुररिया वाले सारे अतरे चकड़ होत हैं कि ये मेर के सामान दे हैं कि हमरे तुरे यूज में ना आई पावे। कहूँ सारे तकिया खोल दे दिया है, कहूँ साल लेके दे दिया है, कहूँ पुरान धोती लेके दे दिया है, और सारे एक से एक सामान दिया है, लेकिन ऐसा सामान ध्यान करके दिया है कि हमरे तुरे मने मर्देन के यूज में ना आए पावे। बहुत सारे होशियार होत हैं निरहू भैया, तू बात गड़बड़ नहीं कहत हो तनको। अरे सुखवा, अब कुछ गति न कहो, हम तो कहते हे भगवान, अरे साल में दुई चार त्योहार ई मेर बनाए होते कि ससुररिया वाले सारे खुदे ऐती हमका सबका कुछ पहिरावे और 200-400 सारे नगदो देती, तब सारेन के ठोक के बधिया बैठाइत। अरे किसे पंचायत झले मार मरे जात हो? अरे चलिहो नैहरवा हमरे कि न चलिहो कि भन्नी भद्रा लाग जाई, जब गजरा बांधे वाला न रह जाई तब भाई चलिहो। लेव निरहू भैया, वदे भौजी के आर्डर होइगा, जाओ लाद के नैहरे कहिया अटवाओ उनका। का बात है? ना चले के तुका हमरे नैहरवा कहिया का? कि भन्नी भद्रा लाग जाई, जब न रह जाई शुभ मुहूर्त रक्षा बांधे के तब भाई चलिहो, हैं? तो चलो ना, हम हिन देर लगाए हन 1 घंटा से थी। तो निकलिहो साइकिल वाइकिल कि तुरे मूड़े बैठ के चली, खोपड़िया पइहा तुरे। और साइकिलिया का? साइकिलिया हम ओदे आगे रोडिया ठड़ियाए ना आया हन, तो इनका तो घूम के देखा रहन के देखी आग बैग लेके निकलियो अभी कि नहीं निकलियो। जा उठाओ बैग जल्दी से, तक चलो हाली दे चले खोए तो। हाँ, हाँ, हम बैग उठाए लेत है। जाओ पहले अपने साइकिल में तू हवा ववा देख लो, हम बैग लिए वही आई थे। देखे रे सुखवा। हाँ निरहू भैया देखा, अब ई सिचुएशन पर यक्के गाना याद आवत है हमरे, तुम्हरे ऊपर, जानतो कौन? कि शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। चलिए भैया। अरे भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चंदा रे मेरे भैया से कहना, ओ मेरे भैया से कहना, बहना याद करे हो चंदा रे। तराना न छेड़ो सैगर, अब्बे पहुँची जात हो आधा घंटा में यहाँ, तब हुए मासिया गायो बैठ के भैया का गारी। तो काहे तुआर काहे जू निकरा जात है? हम तराना गई चाहे गाना गई, तुमका कौन परेशानी होन जात है? तुम साइकिल चलावे वाली करो। और तनी जल्दी किहे रहो, अभी मार्केट में है रुकई है, बजरिया में ही है, अभी कुछ रच्छा वच्छा नहीं खरीदा है, गजरा वगैरह खरीदब, और तो और भी मिठाई वो नहीं लेने हैं, कोनो बढ़िया मिठाई देख के तक खरीदे खाए। अरे मोटका, कौन मिठाईवा? मिठाईवा कौन लिया हो? अरे ज्यादा महंगी वाली न लियो, सैगर बजट वजट हमरे ती है नहीं। हम तो कहित है बतासा लइ लो 1 किलो, सारेन का जमकइ खवाओ हुआँ। काहे लइ ली बतासा, हैं? काहे लइ ली बतासा? तू अपने बहनिया मेर के हमका जाने हो का कि जस वही सब बतासा बांध के चली आवत है, शर्मात नाहीं है, बेशर्मिन, वही मेर हमहू बतासा लइके अपने नैहरे के जाई। हाँ? कौन बहिनी? हमरे? हमरे बहिनियन के लौनिया तू लगावत हो अपने भाईवन से, मुँहसैंठा सारेन के, मुँहझड़सवन के, उनके सारेन के कौन औकात है? अच्छा, बड़ा चूनी लग गा जब तेरे बहिनियन का कहन, और हमरे भाईवन का तू मुँहझड़सा कहत हो तो हमका कुछ नहीं है। हम तो हजार बार कहब, हजार बार नहीं, लाख बार कहब कि तुम्हार बहिनी अतरी चिलचोथी है कि जब आवत है तब बतासे बांध के आवत है, और कहूँ कहूँ तो वहौ नहीं लावत है। अरे हाँ, हाँ, जानित है सार कत्ते तोर भैवे सब सिंगी ऋषि हैं। मुँहमा सारेन के कटी डली नाई है और गाँड़ इलायचीन मांगत है सारेन के। हम कहूँ जानित नाई है? तू का चाहत हो, हैं? तू का चाहत हो? होई जाए आज नीक नीक त्योहार कि ना होए बताओ, कि देखावे लगी लीला यही रस्तवे में, हाँ? लीला काहे का देखाइत है? नीक कहो तो ऊ लीले होइ जात है तोरे अगारी। हमका का करे है? छेना लेव चाहे सार सोन पपड़ी लेव, हमसे कुछ नहीं लेना देना है। चलो लेव, अब तो हम बलि के बकरा बनेन हैं। 200-400 जौन सारे लिखे हैं बिल्टे कहियाँ, तो वो कहूँ टरी थोरो। हाँ तो लेब ना का वैसे, साल भरे में एक चक्कर त्योहार आवत है और वहू में लीला दिखावत हो। अरे नाई भगवान, हम लीला नाई देखाइत है। चलो ओदे मार्केट आवे वाली है, खरीद लो जौन खरीदे क होए। देखियो भैया देखियो, ई मेहरुअन के तीन पाँच। अरे हमार बस जो चलत तो बतासो लइके न जइत सारेन के हुआँ। 250 ग्राम खाली चीनी खरीद लीत और वही के बनाए के शरबत सारेन का एक एक गिलास पियाई दीत और 1-1 रुपया वाला लइ लीत धागा सस्ता मद्दा वाला, बस वही का सारेन का पहिराई दीत। अरे वद्दे हमरे बुआ आई गई लाद फांद के। पाँय लागी दीदी। नीक रहो भैया, दूध पूत से हमेशा हरियर रहो। ई का दीदी, बड़ी देर कई दिहो, ई साइकिलिया से आई हो का? देखो भैया, सार जानत है कि साइकिल से आए हन, लेकिन सार पुरचुक बोलत है, सबके सामने सार हमार धोती आए खोले के कोशिश करत है। नाही रे सारे, साइकिल से कहाँ आए हन? वदे चीलगाड़ी लाए रहन, लेकिन तोरे घरे लैंड करावे वाला रहबे नहीं किहिस, तो वदे खेतवा में गिराए आए हन, ससुर वाले नहीं कहे। अरे जीजा, तुहूँ कमाल किहे हो, अभी तोर मजाक करे वाली आदत गई नहीं है। हाय रे हमार ददई, हाय रे हमार बिटिया घमाई गई होई हो बहुत। कौन जरूरी रहे घामे में चले गए, तनी सबेरे चली आई होती हो। लाओ, लाओ, लाओ बहिनी, अपन बैग वैग हमका देओ, तू गरुआई गई होई हो। पहुना का लदाई दी होती हो, छूछे हाथ चले आया है वैसे। लाओ दीदी, ये वाला बैगवा हम ले ली। ए हमार बच्चा, चलो, इतने घामे में ना ठाड़ हो, चलो घर मा कुछ तनी पानी पत्र कराई, तब तुहार जू जुड़ाए। देखो भैया, देखो, यही मारे इनके सारेन के घरे हमार आवे के मन नाई कहत है। हाल तक सारी नाई पूछिन है हमसे। और सुनाओ फूफा, सब ठीक ठाक है हाल चाल? हाँ भैया, ठीक है हाल चाल, सब ठीक है, जान लेव। अच्छा अच्छा, ठीक है। हाँ फूफा, कुछ मिठाई उठाई लाए हो हमरे कत्ती? हाँ भैया, मिठाई उठाई तो सब कुछ आई है, लेकिन हमरे ती है नहीं। तुमरे बुआ रखे हैं, वदे बैगवा जौन लेके गई हैं, वही में धरे हैं। कौन मिठाई लाए हो फूफा? छेना लिहिन है तुम्हार बुआ, और कौन मिठाई? तब तो बहुत बढ़िया है, हमका छेना बहुत पसंद है। ठीक है, छेना पसंद है तो जाओ छेना ही खाओ का। लेकिन आए रे मुतन ललवा, तू सारे अपने मामा के नाई गे रे, तोर अम्मो हियाँ देखात है, गजरा वजरा बांधे गई नहीं तोर अम्मा? हाँ फूफा, अभी नाई गवा गा है, तुम्हरे सहारे रहन हम सभे। हमरे सहारे रहो, ई काहे? बात ई है फूफा कि आज अम्मा और पप्पा कहिने झगड़ा। ई काहे? कुछु नहीं, अम्मा कहत हैं कि जाओ बाजार से कोनो मिठाई ले आओ, मने गजरा बांधे जेबे। अब बप्पा कहिन कि का करे जाए के, अब हमार दीदी अउते होइहैं, कोनो न कोनो मिठाई तो वो लेबे करिहैं, वही मिठाई लेके चले जाइयो। बस यही बात का लेके फूफा झगड़ा होइगा आज हमरे घरे। लेकिन अब कोई बात नहीं है, तुम आए गए हो, मिठाई ले आए हो, अब हम और हमार अम्मा और बप्पा अब तीनों जने चले जेबे। हाँ? देखो भैया, देखो लीला इनके सारेन की। अच्छा तो ठीक है, हमरे वाली मिठाई वाले के चले जाओ, लेकिन हे मुतन लाल, तनी अपने बुआ का जाओ बताई दियो, कह दो हाली दे गजरा वजरा बांध के निपटावे, हमका ज्यादा मौका नाई है, हम लौट जेबे अतरीन जून। अच्छा फूफा, जाई थे बताई देते, हम वो सबका तो देर होत है। का बात जीजा, बड़े अरबर लागत हो। लड़कवा गवा है बतावत है, कहते फूफा मने अत्तीन जून लौट जइहैं। कौन जरूरी है अत्तीन जून लौटे कइहाँ? अरे तो का करबे हियाँ बैठ के? अरे अपन गजरा वजरा बांधे तक चली, अपने हियाँ देखी, हमरो तो बहिन बिटिया कोई आवा है। अरे जीजा तुहूँ मार हुआ, कबहू न कबहू आया हो, जुरते चले जइहो। हमार बात मानो जीजा, आज रुको, और वदे हमार थोड़ा छपरा छवावा धरा है, तो ओका तनी काल चढ़वाई दियो, तब हिन जायो, भला आए गयो तो हमार छपरवा ही चढ़ी जाई। देख्यो भइया, देख्यो, नौकर बनि गएन अब इनके घरे आइके। अब आज जाइके न पइबे हम, अभी जले इनके छपरा न चढ़ि जाई। ई ससुरो हमरेन सहारे जान लो छपरा पादे रहे। लेकिन भइया ये ठीक है, अरे अब तो हम फंसिन गए हैं, कौनो न कौनो मेर झेलबे करबे। लेकिन आप लोगन से गुजारिश है कि यह वीडियो अगर आपका नीक लाग होए तो कमेंट बॉक्स मा जरूर बतायो कि नीक लाग कि नाहीं लाग। और ये राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब करब ना भूल्यो, ताकि अतरे वीडियो बढ़िया बढ़िया रोज तुका मिले। ठीक है।